गेहूं काटा माड़े के सब पड़ा है। अरे गेहूं काटे माड़े के पड़ा है, का आग लगा दी, बर जाए। आग लगा दी, बर जाए तो खेतवा बेच देवा, छुट्टी मिल जाए। हमहीं लटक के मरी, हम बैठ के खाई आराम से। हम बीए पास करके आई थी काम करे बरे। हमरो सरकारी नौकरी लाग गए अब। का रे बहादुरी, ए बहादुरिया, ए बहादुरा, का रे बहादुरी? का बा बाबू? का रे? तै 12 बजत है, सोवत है, और तोर महतारी हमका जाई दुकानी पर से छोड़ावे तो हम आई रोटी खाई। तो आराम, हैं? आराम से बोलावे चाहिए। आराम से का बोलाई? 12 बजत बा, तू खटिया बा, पौड़ा रजाई ओढ़े सोवा, हैं? कौनो काम बा? सोवा ओवा देबे नहीं करता, बतावा ता। केतक सोवे देई? काम गोहूं काटे के टाइम यह है। आय, महतारी जाए के काट के आए गोहूं, तो हमका दुकानी पर से छोड़ाई तो आए खाना खाए। पियाज सींचे का है, लहसुन खोदे का है, उड़दौ सींचे का है, तोरे कौनो कुछ परी बा? अरे हम नाबालिग है, केस ओस कर दे, चला जावे पूरा घर जेल में। अब हम नाबालिग है। नहीं, नाबालिग है तो किसानी के घर में पैदा जिन होते हैं। हाँ, बतावा ता। आखिर न तब कमवा के करे? वह महतारी करे कि तो हम? हम काम करे लायक तोका देखाता ही अबे, बतावा नहीं, ता। काम करे लायक नहीं तू। अबे लड़किया ही बतावा ता। हाँ, पढ़ावत लिखावत के थक आई तोका ई खाती कि अब 24 घंटा खटिया पे सोवा, सोवे से ना देब। अच्छा। हम तोका बता देत ही। हम ता घर दुआर बस नहीं उठाउब लाठी, मारे, मारे, मारे लाठी जब छोड़ दो। नहीं बाबू महाराज जी, हम घर दुआर ता छोड़ के चला जाए। जो भाग जाओ, जो। मूड पूरा खराब कर हाँ, दिया। मूड के खराब कर भाई। अरे नहीं के, हम कताव देबे? चाहे कमाया, चाहे खाया, चाहे नौकरी करई जातिया। अरे माई, कहाँ गई हो? कुछ खाना उना मिले कि ना मिले? सरवा से हुई कोठरिया से निसकी नाही, पता नाही खाना बनता है कि नाय बनाए। यहाँ उधर एक सोवत यहाँ, के जाने वहाँ। कौनो काम नहीं करे। बना होए तो पउबे करे ना, बे ना बना होए तो काउ पउबे। ये कहाँ कौने कोठरी में घुसरी यहाँ, निकरबू, कुछ खाना उना मिले कि नहीं? का आ गई नाती, केधक मजा नहा। अरे कुछ खाना होना हो तो लावा। खाना उना बना नाई बा, तू घूमत आ तो खाना बने, गेहूं काटे माड़े के सब पड़ा है। अरे गेहूं काटे माड़े के पड़ा है, का आग लगा तो का दी, बर जाए। आग लगा दी, बर जाए तो खेतवा बेच देवा, छुट्टी मिल जाए। हमहीं लटक के मरी, हम बैठ के खाई आराम से। हम बीए पास करके आई थी काम करे बरे। अरे हमरो बस के ना यार काम कैली। तोरे बस के ना आया तो हमरो बस के ना आया, हम बैठ के खाब बस। खेत बाड़ी सब हटा दे, बेन दे। हटाई दे, हमरो सरकारी नौकरी लाग गए अब। तो ठीक है, तू कमाया, हम बैठ के खाब, छुट्टी मिले। हाँ। लगाई दे, बर जाए। चला ठीक है, लगाई दे, बर जाए, का करे के, हम बैठ के खाब। हाँ। तू कमाए के दे रुपया, हमका रुपया से मतलब है बस। कहाँ सरकारी नौकरी तो है लागी है, हम तो जानी। ऑफिस में है काम, बढ़िया काम है, लिखा पढ़ी वाला, और तनख्वाह बढ़िया देता है। चला ठीक है, तोहार सरकारी नौकरी लाग गए हैं। चला ठीक है, हम खनवा फिर लावत ही। यार, राम क मर्जी देखा, सरकारी नौकरी सुनते मान तुरंते दौड़ी चली गई खाना लावे। तैयार तो हुई, चलिए बात बता दी, जात ही। हम जात ही, सुनत जा। जात है बाबा, आरती के उतार ली तो जा। जात हा, खूब मन लगा के कमाया अच्छे से। हाँ, हाँ। हाँ, मनई खा गया। दिया ना बुद्धि के कमाई जाता, कुछ और करे जाता है। अरे, हाँ? सरकारी नौकरी लागी है कि? अच्छा, चला ठीक है। हाँ। जय हो लक्ष्मी, कामयाबी दिलावा। रुका, गोड़वा धइली। हाँ। जा, खूब कमाया, खूब तरक्की करे, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ। लाओ, गए को घुमा दे, हम निकली। जाता है? और का? चलो, ठीक है। ले, बैग। जा, खूब कमाया। हाँ। हाँ। अपन देखे रहो घर दुआर। आ तुहूँ मनई खा रहा, अच्छा? हाँ, हाँ। चलो, ठीक है, जा। ठीक है, निकरत है फिर। कहाँ जाता हो? बहुत सज बुझ के जाता है यार। का यार, टोक दे, कौनो अच्छे काम के लिए जात रही तो ऐसे टोक देबे? घूमता तो रहा था, कहाँ तू जात है अच्छा काम के लिए? अरे, सरकारी नौकरी लागी है, जनते ना का तू? अरे यार भैया, मोक लिया चला, कौनो हेल्परे काम देवा दा, कइ लेबे, जानता है? अरे, तू का काम कर पउबे यार? अरे, कइ लेबे यार, लिया चला, हमरे बाबू ऐसने बिगड़त रहा थे, न खाए के दे, न कुछ दे, भैया दे घरे से हमका। ई बात ये है। अरे यार, लिया चला, जानता है यार। कंप्यूटर चला लेत है? ओका चला लीत, हाँ, ओका बराबर चला लीत है। पता है कमो कौन आटे, तू का करते? हम तो ऑफिस में केवल लिखा पढ़ी वाला काम है ये। यार, लिया चला यार, जाई तैयार हो जाइए। जब इतने कहा था, जा तैयार हो के आओ, आगे मिलत है। हाँ, ठीक है भैया, ठीक है। जल्दी आया। तू सबे ठीक से काम करत जा भाई। सगरुआ हरे कहाँ गए यार? अरे अबहीं अइहैं 7:30 बजे। अब भैया अबहीं अइहैं, 2 घंटा इधर उधर करिहैं, टाइम बना लेइहैं, होइ गया। कते चाही गोहूँ? लड़किया बच्चा सब लेके आवत जाबू तू। अब लड़किया ठीक से काम ना कर तू। लड़किया कहाँ बना देंगे? आइए। और का? इतनी देर से लखत लखत ये हम अकेले जवइया। आवा, चली जल्दी चला यार। चलो, चलो। ऑफिसिया पहुँच गए कि? आवा, मिलाओ। कौन ऑफिस है यार, तू बतावत है? और कौन ऑफिस? प्रधान जी, राम राम। राम राम राम। आहो, बहुत लेट होइ गया तू सब। अरे प्रधान जी, लेट होइ गए, थोड़ा एक थी और पकड़े है। एक काम कर लेगा। अरे ऑफिसिया कहाँ बा? उहाँ लिया चल बे यार, ये काम जान दे, खेतवा में लिया क्या यार? तुमको ये ऑफिस नहीं लग रहा है? इतना लेबर काम करत है, देखत ना यार। अब चूतिया बनाया यार, लिया गया थी भाई, भैंसी चरा के घर था, वो ठीक रहा। यार, ये बहुत बेकार लड़का है, काम नहीं कर पाएगा। देखो, इधर से लेके उधर तक सब मजदूर डाल लगे हैं, काम कर रहे हैं। इतना लेबर लगा तो ओकर लागत ना है ऑफिस आई। अब एक सब पहिर के आई, हम गेहूं काटब, बतावत है यार। ये चुप रहा, घर से तो बढ़िया ही आई है, दिहाड़ी बनाओ जे का करबे घर। तू तो कहत रहे भैया होगा ही, बाप मार के खदेड़ दे बा। गेहूं नहीं काट सकते, चलो बच्चे खिलाओ। नहीं, बच्चे नहीं खिलाओ, इतना दूर आए काट ली कि नहीं? और का, हम तो ये बहाना बना के आए। तू चूतिया बहुत बेकार बनाया यार। अब हुआँ बता दे तो क्या तू कमाए ले, 4 दिन का हुआ है, लहर बहार कमाए ले। एक दिन का 150 मिलेगा, काम करना हो तो करो, नहीं तो चले जाओ घर। वाह यार, इतनी दूर कमाए ले। जल्दी जल्दी तैयार हो जाओ और काम पे लग जाओ। फाइल वाइल रखिए अगर। फाइल ये है, मैं दिखाओ तो ये कौन फाइल ये है? औजार है, ले पकड़ा। ये कौन औजार है यार? तू चूतिया बनावत है हरदम यार। का पता फाइल वाइल रख के ही दे रहा है राती। अरे चुराए के लेके आवत है घरे से, नहीं तो हम आए ना पाई। हमका खुदे घरे गेहूं कटवावे के रहा, का करी? बहाना बनाए के तो आए, चार पैसा कमाए लेबे में। चला। जल्दी जल्दी करो। कौन गति काटे चलेगा? इधर से लेके जाओ और यहाँ से लेके वहाँ तक काटो, फिर वहाँ से लेके वहाँ तक काटो। जल्दी जल्दी काटो। का करी अब, घरे से तो महू बहाना बनाए के दे निकरा ही। हियाँ बताए थोड़ी एक गेहूं काटे जात है। यार, बातचीत कम करो, काम ज्यादा करो यार। तुम लोग काम कर नहीं रहे हो। जब हम तोहरे साथ रहे ना, तो एक निरहुआ में मस्त मेड़े तक पहटा पहुँचा देत रहे। तू सबे यहाँ धीरे धीरे काटत है। ओका ठेकेदार साहब निरहुआ ना कहते, निहुरहुआ कहते हैं। अरे हो गया, अब तुम मेरे को ही सिखाओगे? लो, मैं रूम पे जा रहा हूँ, तुम सब पूरा गेहूं काट देना। मेहरारू के लगे जाता का हो ठेकेदार? अब कहीं भी जाओ, तुमसे मतलब। ठीक से काम करो बस अपना। बात बात लड़ाते रहते हो। करिए, करिए ठेकेदार साहब। तुम्हारे सबके गांड में घाम लगता है तब उठ के आते हो। मैं जब काटता था 6 बजे आता था, तब गेहूं काट के जाता था, तब ठेकेदार बना हूँ मैं। अबे 9 बजे गांड में घाम लगते मान भागत है। अभी जा रहा हूँ ना। हाँ, ओकर जान पड़ी। जा, जा ठेकेदार साहब। पूरा कट जाना चाहिए और इसको मढ़ाना भी है तुम लोग को। मैं जा रहा हूँ। चूतिया बना दे यार झगरू यार, तुहिं लिया क्या कि नहीं? चूतिया के थके यार, देखा तो घरे रहता रे, आकर मेहरारू कट जावे, तो न ढंग से पहिने मिले, न खाए मिले। तो कहते यार पहले बतावे चाहिए ना, ला दे बुझे कहे ऑफिस में जाबे, हियाँ ला जा गेहूं कटवावे, बता, बता है। और का बताए कि आई घरा, घरा एका ना बताई ना, चाहे जाई तो गेहूं कटवावे के होता अपन सारी का। हाँ, सही कहते हैं, कमाऊ लीन जाता है ना। और का? हाँ, सही कहते हैं। केहू जनबो न करे कहाँ गा है, सब ये जाना कि कहाँ सरकारी नौकरी लागी है, नौकरी करेगा। अब चला यार, निकल चली और ठेकेदार चलेगा, हाँ, और थोड़ थाड़ रह गया है, सब काटे नहीं है। कट गया है तो बस थोड़ से रह गया है बस, जानता है? हाँ, लागे थोड़े से है, काट ली है। अब काट न लिए, बताओ तो इतना मनई, हाँ, चलो निकल ली जा, चला, चला, भाग चला। ये जहाँ तक दिखाता है, हाँ। माड़ी क्या है? तो मार कट गया यार, इतना मारे कहा यार तू। दिहड़ियत देखे क्या है, दिहड़ियत बने। हाँ, ये सही कहा था। हाँ, कल आए के का मड़वऊ का कटिया ही ना है। हाँ, अब चला जाए, जानता है। चला, चला।